जियरा कचाई गए। हाँ, हाँ, हमहू मालूम बाटे, काम करत करत जियरा कचाई गए, लेकिन अब खाली बनावे का, खाए का, यहीं बैठे रहे का घरे, जानू। अब जब तक धान नहीं तैयार हो जाए, तब तक तोहरे लोगन के कौन काम रही खेते में? हाँ हमार जीजी, वही तो बात बाटे। यही के नाते हम अपने मना के इतना शांत कइ लिहे बाटेन, अब खाली बनाइब खाब और घर में पड़ी रहबे। हाँ, नहीं तो नाही, डिस्को चली जाए, डिस्को डांस कइ लिहे, जैसे हर सलिए नाई घात रहत है, यही सलिए घात आए बाटे। तुहू है दखिनाही, ऐसन ऐसन मेर बात बोलत हूँ ना बहिनी कि मने ना भावे। मने तू ही भर काम करत रहियो, हम नहीं करत रहन, बड़की जिज्जी नहीं करत रही, दुई ठो हमार मेहमान आई हईन, वनहु लोग करत रही। हे हमार जिज्जी, सुने बाटेन गुड़िया के अम्मा जाए के प्लान बनावत हई, कहत हई इनके लोग नाई जाए दीहैं, हमन के अपने ही में जाए के परी। त बड़की जिज्जी उनके पैसवा वापस नहीं करबू, वापस नहीं करबू, हमन के मालूम बाटे बुढ़िया के लगा पैसवा है। जानत ही बड़की जिज्जी, भले बुढ़िया पैसवा चोराए है, लेकिन जितना बुढ़िया नहीं पापिन हुई, वैसे डबल डबल दंड हमन के भगवान जी दीहैं। कहिया देखा ही है, इन्हन के मालूम रहा कि एकर बुढ़िया पैसा चोराई ही लुकवाए है, लेकिन इन्हरे नाई वापस करवाई। हाँ बड़की जीजी, दखिनाही ठीक कहत बाटी। ये हमार बड़की जीजी, जो हमन के मालूम बाटे बुढ़िया पैसा लुकवाए है, त कौनो न कौनो उपाया लगावा हमार बड़की जीजी। हाँ ठीक बाटे, कुछ ना कुछ तो करही के परी। गुड़िया के अम्मा के पैसा वापस दे दियो, नहीं जानत नाई बाटी। उहो बात के कहिए कि मोटका घरे गयन, हमार इतना रुपया बूढ़ा उनके लइके भाग गई ना, बद्द होई जाई ना। यही के नाते हम कहित बाटे बड़की जीजी, चाहे जवन, चाहे जवन मेरी का काम करो, लेकिन बूढ़ा से पैसा निकलवाई लियो। ये बड़की जीजी, हमरे दिमाग बाटे ना। हाँ, हाँ बहिनी, तोहरे तो दिमागवे बाटे बड़ा के। हमरा ही नहीं बाटे, 5 किलो के मूड़ बाटे, लेकिन दिमाग कीनी के बाटे, कीनी। नाही जीजी, ऐसन बात ना करो, तोहरे दिमाग नहीं बाटे। अरे रहाई दियो, रहाई, तोहरे मन में पता नहीं का का चलत रहा हुई पैसवा का लइके, लेकिन तू केहू से बतावत नहीं रही, अचानक एक बैग बूढ़ा पैसा निकलवाई लेती हो। हाँ? अरे ऐसन कौनो बात नहीं बाटे, मने हम अचानक कैसे बुढ़िया से पैसा निकलवाई लेतेन? तोहरा लोग आयु नानी लोग ऐसा ऐसा बात बोलबू। ये ललका ना, ललका ना हो, देखा सैनवा तैयार भई कि नहीं, बटुलिया खोली कई देखा। हमारी जीजी हम कहे रहे तुमसे चलनिया में रख के पकाई लियो, लेकिन तू भगवान हम रख के का से मुँह जिन डारी के कान कैसे, कान कैसे तू सैना उबालत है। हमार दादी दादा, हमार नानी नाना ऐसे बनावत रहिन, जानी सहिना वहिना। तोहे का मालूम, खाली उहे चलनी, उहे चलनी तोहे बिलगात बाटे। हाँ, नाही तो ऐसन बनाए सहिना, टेस्ट देखा कैसे आवत बाटे। हाँ, नए जमाने का नई बहुरिया, तोहरा लोग बाटे वैसे कि जस भगवान कहाँ क्या। अच्छा ठीक बाटे बड़की जीजी, तू ही बाटे ठीक, तू ही बाटे ठीक है। ये बड़की जीजी, बुढ़िया नहीं देखात है, ना नंदिये देखात है। बड़की जीजी हो, तनी भर सोर मचावा तो, लई ला सहिना, खाई ला सहिना, नहीं वराई जाए, अब्बा देखा आज फट परी। नहीं, जरूरी नहीं बाटा सहिना वहिना बेचे का हमें, जानो। का बेचत है ये पतोहिए? का बेचत है? अरे हमार दादा, दादा, तोहरे लोग हमरा मन का बात जान गए, हमार पतोह रानी लोग, तोहरे लोगन का कैसे मालूम कि हम सहिना खाए खाए हो? ये बाबूजी, अभी सहिना तरा नाई बाटे, अब का करी हम? रुक जा बाबूजी, थोड़े के दियर, ओके बाद, ओके बाद हम तोहे दई देबा सहिनवा, ठीक है? हाँ, ठीक बाटे पतोहिया, ठीक बाटे। जब तोर तैयार हुए, तब ते हम्मे दई दिहे, लेकिन दई दिहे खाई के, हमें बड़ा नीक लागत है सहिना। आ तनी भर तेले में तर दिया, बहुत सारा सौक है। अरे, तब त मजा डबल होई जाई। आ चहिया दई दियो एक संगरी बनाई के, ठीक है? हाँ बाबूजी, सही कहत बाटे हो। अब बड़की जीजी तुम्हें चहिया दई दिहे, सहिनवा दई दिहे ना बाबूजी, परेशान ना हुआ। ये बाबूजी, बड़की जीजी हमार तो लाखों में एक, करोड़ों में एक हई। बाबूजी आओ, तोहरो ख्याल, हमरो ख्याल, हमरे बेटवा के ख्याल, ललका जीजी के बिटिया बेटवा के ख्याल, ललका जीजी के ख्याल, दुनिया भर का ख्याल करत, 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 करत ये कचाती नाई। यही के नाते तक कहा बाटे, हमार बड़की जीजी बेस्ट बाटी। ये बहिनी लोग, भैया बाबू लोग, चैनल का सब्सक्राइब कर दिया, वीडियो का लाइक, शेयर, कमेंट जरूर करियो। प्यारा प्यारा। हाँ, सही कहे, यही के नाते कहा बाटे, हमार पतोहिया बेस्ट बाटी, बेस्ट। या हमार पतोह रानी, तो बुढ़िया के दिहब ना खाए पिए का, ठीक है? मनहरा बिरयानी सिरयानी काव काव बनाए बनाए अकेले अकेले खाई लीही, नाई पूछी ना तोहरन का, ना तोहरे लड़िकन का। का है ना बाबूजी, बूढ़ा हुआ घरा के मनई, तो वन्हा नाई देबे त गंवा ले यह कहिए, देखा मटकी अपना खाई लेती, बुढ़वा खवाई देती, देवरान जेठन खा के किनारे हो जाती, बगल हो जाती, ना नंदिया के पूछत हईन, आ ना ही बुढ़िया के पूछत हईन। कहा बाबूजी, नकिया केकर कटी, तोहार और हमार? यही के नाते बाबूजी, जवन भाई तवन भाई, खाए पिए में कौनो कटूसी नहीं केहू के करवइबे हम। हाँ, दई देबे खाए पिए के। यही के नाते तो कही त हमार पतोह रानी, तू बेस्ट बाटी, बेस्ट। देखा ले हाल, अड़वे अड़वे केस भतार काटिन बनाए बनाए खात हई हो, न पूछती न बिचारती। ये अम्मा, यही के नाते हम कहित बाटे, तोहार पतोह रानी लोग तोहार कब्बो जिंदगिया मनाई ही तो हई है अम्मा। हाँ अम्मा, महूँ कहित बाटे, एन्हन सब मांगे लायक नहीं बाटे, मांगत अब्बे दुई ठो दी है, चोराए के खाई लिया, उ सबसे बढ़िया बाटे, चोराए। धरा के खाई ले। अब अम्मा, सोहिना हमार फेवरेट हुए, अगर नाई मिली खाए के, अनहरे नाई दीहे त का होई रे अम्मा? का होई का रे दीदी, डाका डारे के परी और का होई, बना के रखे रही, बच्चा रखा ले जावा जाई, भाग के ले जाए के कहूँ दूरे। हाँ बिटिया, खाए पिए में आगे रहा, यानी के लोगन का नानी लोगन का है ना, हमेशा फेल किहे रहा। खाए पिए में इतना आगे रहा, इतना आगे रहा कि इनका लोग परेशान होइ जाए बनावत बनावत। अब काहे नहीं खाबू हो, तोहरे लोगन के घर दुआर है, जब तक हम जीबा तब तक तोहरे लोगन के घर दुआरवा हुए। हाँ नहीं तो जब हम मर जाब तो भले इनके लोग तोहरे लोगन के घरे ना आवे दीहैं। हाँ। या हमार मोटकी पतोहिया, चल जवन भय तवन भय, लेकिन बुढ़िया के एक्को टूका खाए के दिहे ना, जाने। उहे कामो कइत बाटे बाबूजी, दिया ना बूढ़ा के एक्का दाना खाए वाई के। हाँ, इतना मेहनत से हम सोहिना पाती काट के लाए हैं, इतना देरे से वही सिल पे बैठ के दाल पीसे हैं। अब बड़की जीजी खवावे के दई में बैठिया खा, बूढ़ा के दिहे, नंद के दिहे, सबका बात ढरी है। यह जेरा कहत बाटे, बुढ़ऊ का इनका पतवहन का, ऐसन मारा, ऐसन मारा कि कहूँ बूंद भर पानी ना पिए का मिले। हाँ, नहीं तब दहिजरू पूत देखा मटकी भड़कावत हईन, मने हमन के खाही के ना दिए उ। आ कहन कही रे अम्मा, इच्छा भर खाए के दियत हई, अब भाई जितना सब कई दी उतना हमरा ने कई दी। हाँ अम्मा, जो सब जानत हईन कि हमरे मनइयन से ढेर खाइत बाटे, त हमन का ढेर नहीं दिए के चाही, ढेर मने थोड़ा के दी है खाए पिए। लेकिन बहुत भाई अम्मा, इनके लोग बनावे अब भाई देखो, जैसा यहाँ से दूर होइहैं, अखिया से ओझल होइहैं, तैसा चोरा के लेके भागी जाब। फिर ओके बाद जाबे दतला किहाँ तरुआई लियाबे, ओके बाद वही खाए पी के फिर आवा जाई घरे रे अम्मा, ना नीक रही ना। हे ललका जीजी, हम कहित बाटई ना, बुढ़िया के सबक सिखावे के हमरे लगे बहुत बढ़िया प्लान बाटे। प्लान त हमरा लगे बाटे, लेकिन बड़की जीजी हमन का प्लान सुनिहैं, उनके आगे त हमन का प्लान जीरो रही, जीरो। लेकिन ललका जीजी, अब की प्लान हमार कम्मई नाई बाटे, हमार बड़की जीजी अब की हमार प्लान सुनिकई ना, नौ दुई 11 होई जाई। काहे इतना ढासू बाटे तोर प्लान रे? और नहीं तब का, अब्बे तो देख लिया हम बड़की जीजी के बतइबे, बड़की जीजी खुश होई जाइए, खुश। अरे तो बता, हमहू सुनी, देखी तोर प्लान कैसन बाटे ददाई, कौन मेर का तू प्लान बनाई हो कि बड़की जीजी खुशी के मारा पागल होई जाइए? ये ललका जीजी तू ना सुनती तो नीक ही रहत है। अब बड़की जीजी जब अइहैं हमन के लगे ना तब बताई दिया भाई, जानत नाई बाटे, अभी नाई बतावे लायक बाटे, देवरिया कान हुआ था। करे अम्मा, इन्हरे का फुसफुसात हई? कहूँ जादू टोना मंत्र तंत्र तो नाई पड़त हई? हाँ रे अम्मा, कवन मेर का बात करत हई कि दोनों देख सट सट के बैठी हैं, आ कनवा में बतुआत हई, कनवा में। का करत हई भतार कटब का? हमें कनवा में गारी दवावल करत हई, गारी दवावल। और इनका लोगन के उता का बाटे, खाली गरियावे का, मारे का हई, औ ना काम करत ही ना धान। हाँ, सबका धान बैठ गए, लेकिन हमरे धान नाई बैठा बाटे। इनके लोग खेत में झाँके नाई गए हैं। रहाई दे अम्मा, अब इतना ओवर एक्टिंग ना करो। मने आज हरियरी लग गवा बाटे खेतम ही ना, तंदरे सोहिना वहिना बनावत हई। आ तू कहत ही अस नाई वस, मन रहीन के बैठा है धनवा रान है। भतरा काटा हमार वाली करे के, त भौजैया वाली करत हई। आय, मारा बब्बैया के चमियट अब्बा ही सुसुक के छोहारा होई जाबू, जानी जायो। हो दिया खाओ। उ का है ना रे अम्मा, त ऐसा बतिया बोल दिहे त हम तनी भर सौख्त होई गए, सौख्त। जा बाबूजी, जा तू आराम करा, खटिया बैठा, हम तोहरा खातिर सोहिना तरी के लाइत बाटे, जा। हाँ रे पतोहिया, हम जाइत बाटे, लेकिन ते तनिक बार कुड़कुड़ सोहिनवा तरिया कुड़कुड़, मजा आई जाए कुरुर कुरुर कूचे में। हे अम्मा, आपस में ना लड़ाओ। हवा देखा, मटकी जात है बाबूजी खातिर सोहिना तराए, लेकिन हमन का नाई दी तरीका है। अरे, एकरे लिए हमरे तो दुश्मनवा हुई, हम ऐसा करे पिछवाड़ा तीर मारित बाटे। हाँ, बतिया तो ठीक है बाटे, बाबूजी के तरीका दी, हमन के का दी, हमरे तो दुश्मनवा हुई ना, दुश्मनवा। करे दखिनाही, अबहिन ये बूढ़ा उनके बिटिये झांकत रही, सोहिना उनके लोगन के निगाह रहा, त का उपाय लगइबे ताकि सोहिना इनके लोगन से बची जा? ये ललका जीजी, बड़की जीजी, तोरे लोग परेशान ना हुआ, ये हमरे छोड़ दियो। जहिया इनके लोग